अरे दादा, अब गरियाव, गरियाव जिन, एकदम गरम हो गया। इधर सुन। हाँ। ज्यादा गरमाव जिन मूड़ा पर। तो का करी? अब त यार कुछ समझ ना आवत का होई चाहे। ए, का हो? का हो? हियाँ आवा। हियाँ का करता है? कुछ ना, ऐसे बैठे रहे, मशीन रखावत रहे अपन। मशीने रखावबो का औरो कुछ होए? का होए और कुछ? अरे गौना सुना तो दुर्गा पूजा मूर्ति उर्ति बैठावा बाटे। उ तो हमहू सुने रहे। हाँ? हाँ। सुन, घर है? नहीं यार, कहाँ गए बे, अकेल मारी जाते ना, अकेल डर लागत जाए में हुआँ। डर लागत बा? हाँ। काहे के? पता नहीं, बहुत डर लागत है यार, अकेल जाए में। हाँ यार, हम सुना रहे रतिये का जाए, लेकिन करियो कुकुर बाटे, वो कटहा बा, वही पर हम नाही गए। हाँ, वो मोहरी बैठा रहा सरवन करे। हाँ, सही बात। चलावा चली, सुबेरवा टाइम ही है ना, चाहे प्रसाद उरसाद करा मिले। प्रसाद देही? सुने, प्रसाद एक एक नारियल देते हैं प्रसाद में, और दो दो सेब, एक एक केला देते हैं। ठीक है। हाँ, अब चल, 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 दोनों जने खाई। हाँ, चल, चल, चल। यार, सही कहा था यार। बड़ा गजब सजाए हैं यार। बहुत हरिये, बहुत देवी माई आई हैं यार। हाँ यार, अरे यार, अरे। चमकीला उमकीला लगा है यार। बे, या गणेश जी सुड़िया उड़िया बहुत बढ़िया बे। अरे, वो देख, शेरवा देख, शेरवा कैसे मोहना बाय बे। हाँ बे, तो सही कहा है बे। यही बरे कहे रहे चला आवा चली, तू से नाही आया। यार, हम डेरात रहे करिए कुकुरिया के। हाँ, सही कहे, करिए कुकुरिया के मारे हमरो डर मारा। अरे ये भाई, कसम। गजब है यार। कसम। परसदवा लैला? परसदवा? हाँ। बुलाओ, कहाँ गए? बुलाओ, बुलाओ। बुलाओ। ए, कहन हो, ए भैया प्रसाद ले आए हो, प्रसाद दे दा। क्यों दिखाते ना यार? भाई, ए चाचा, चाचा, अरे, हे, आवत है, आवत है, आवत है, आवत है। चाचा, हियाँ आवा। चाचा हो, अरे, हम कहा त ही, परसदवा सदवा देबा? पूजा त संझा के होए। संझा के होए, सबेरे वाला खत्म हो, सबेरे वाला? वाला तो खत्म हो गया, अब संझा की आए, भीड़ बहुत लागत है। हाँ, अरे, बहुत भीड़ लागत है। बहुत भीड़ लागत है, 1000 मनई जुटत है। अरे, 1000 मनई? हाँ भैया। माता रानी बहुत बढ़िया तू लियाई है मूर्ति हो, हमका लागत सबसे अच्छा बाटे। अच्छा, परसदो कुछ बचा उचा बाटे? परसदवा भैया संझा के चढ़े, हाँ। तब बटे, आगेन बैठे, नहीं। अच्छा। भीड़ बहुत लागत है। हाँ, सही कहा है। आपस है ना, 7 बजे आवा जाए और सबसे लाइन में बैठा जाए, तबे सारे बढ़िया बड़ा बड़ा नारियल बतासा मिले, ठीक है? हाँ। और इधर सुना, हाँ। चला दादा के बताई दे, उनके पतोहिया के बताई दे। हाँ, उन्हों से चला। अरे, उनके पतोहिया के सुना तो लड़का नाय हो, जो आवे पूजा सूजा करे, तो लड़का सड़की करे, देवी माई दइन दे, ना? चलिए तब। हाँ, चल, चाचा, हाँ। हमें संझा का उबे। हाँ, और जाते, और खूब मनई प्रचार करे, सब मनई लिए के उबे हमसे, हाँ? जल्दी आया भैया। हाँ, हाँ, बस, बस। चल, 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 चल। माई हमरो तू कर अरमानवा नु हो पूरा। हाँ, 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 लंटू, हाँ, हाँ, तैजे, हम बताए दादा के, दादा के हम बताए दे, दादा यहीं अपन पूजा पाठ करी, दिन भर यहीं बैठे रहथिन। जाए, हाँ, तैजे हम जल्दी बता दे तुरंत। मने दादा कह दिया, दादा पतोहियो कह दिया, जौन दिन भर मेकअप चुट्टी लगाई के दिन भर इंस्टाग्राम, फेसबुक जौन बतियात रहत है ना, हाँ, हाँ। बतियाए जिन, जौन लड़कवा ना हो जाए देवी में पूजा सूजा करे ना, हाँ। पूजा सूजा करे, मनाए सनाए करन होई हाई लागे, ना ऐसे गौना वाले बाझिन आझिन कहीं ओका हम। हाँ, हाँ, तू जा, हम बता दे, जा। ठीक है? हाँ। हाँ, कह दे जरूर उनका। हाँ, ठीक है, तू तुरंत बतावे। हाँ, ये सुन। हाँ। 7 बजे जल्दी से चले के बाटे, जाओ तो टाइम से आई जाए। हाँ, हाँ, हम आउब, आउब, आई जाब। ठीक बा। ठीक है? ठीक बा। पूरा तुलसी के पार्टी और कौने बकरी खाए रे मुड़िया साइड फुलवा ई हमारा। अरे डाडा, डाडा, अरे यह खाए गए, है तुलसी के पटिया खाए गए। का हो दादा? का हो? तू ये तुलसी के पाती देखबे और कुछ देखबे? का देखी? अपने पतोहिया रे देखबे। मारा जवान टमाटर ठीक ना। इधर आ, इधर पहले, पहले, हाँ, पहले धरा। बाटे। का है? उल्टा सोचबा तू। का उल्टा? का नहीं, अब हमारे पतोहिया का देखी? ई ना देखा था, 10 साल हो शादी भई, लड़की उड़की ना होता है। जब देखा था लिपस्टिक लगाए ले, बस वह इंस्टाग्राम, वह इंस्टाग्राम। जाए पूजा करावा, दुर्गा पूजा, दुर्गा माई बैठाई है, उनका पूजा उजा करावा, तब लड़किया उड़किया होए, ना ही लगाए ले लिपस्टिक, चलत भैया इंस्टाग्राम पे, चलत इंस्टाग्राम पे, जब देखा तब रील पे रील। अरे दादा, अरे भैया हम का कही, अपने बेटौना सुबियाए गए सारे के, एका कहे रे लाइट सारे बढ़िया दर्शन उर्शन करवाए दे, दुर्गा पूजा बैठावा बाटे। और का? ई साल ई जा, ले ले कटिया, मछरी मारे नदी में जाए और वो अपन रील बनाए, हम उबियाई गए भाई, का करी? हम सही कहा थे, तू तो उल्टे सोचत रहा था हमेशा ही। हाँ, का, ना उल्टा ना, तू बहुत बढ़िया कहत है हो। हाँ, संझा के 7 बजे आरती होए, हम लंठुआ जाब, तुहू और ओका लिया चला आए हूँ। अरे डाडा, डाडा, का बताए भैया, हम एक दिन कहत रहे, चल रे, कहा इधर सुना। हाँ। तोहान जा बड़का भगत बना तोहान। हम का कहे, सुन। तब ऐसे हैं, तब पूरा गाँव वाले बाझिन उनका कहत हैं ने। हाँ, सही का। मुँहे मुँहे सब कहत हैं बाझिन ठाठिन। अब भैया हमरे के सामने कहा हम कुछ सुनाई दे दू चार दिन का, का सुनाई देबा, उनकर ऐसे चाल ही बे। चाल सही कहत है, जेकर जैसे चाल वैसे ओकर रूप रहे। हाँ, जाए लिया ये दुनिया कहबे करे। लिया जाए तू ये तुलसी उलसी देखबे अपने बहुत नवाब समझत, ये तुलसी न देखत रहबा जिंदगी भर तू। अरे नाही यार, तू सही कहत है, समझा? हाँ। अब चली, अब कही ओसी, लेकिन माने हो बतिया हमार। अब हमका ना, तू जा मनावा ना, मारा ना वही दू झापड़। अरे ये कहूँ बुढ़ाई जाए का कचर देख कर यहाँ हमार ने, तो निहुरे निहुरे चलबे फिर और। तोरे बस कुछ ना है, तू ही गिरा के मारत हो, हमका लागत बू। अरे भाई, खाना सूधे से ना देत है, तो बतावत है। चला जा, तू बात कइला, हम जाते घरे, हम जाई नहाई वहाई, ठीक है। संझा के जाब हम। तो चलो, संझा में लियाई कहबे उनका ना। हाँ, ठीक, ठीक। अगर ना गइन, जवन निहुरा के लाठी मारब, करिहाँ टेढ़ हो जाए इनका। अरे डाडा, डाडा। कस रे? ए, बाहरे निकल, तै आवत है यार, तोका हम कस रे है? अरे भीतरा में रहबो, हियाँ आवबो। का है, एक ठेहुर लेके आओ, का चिल्लाते हैं? एक ठेहुर लिहे? हाँ, अरे, तू नहीं खाऊ? हम खाए तो। अरे, तो हियाँ का होत बा? रील बनत बा, रील ही बने, कौनो कुछ होए। और का होए, और का यही में? हाँ? और का यही करे बने? अरे, हाँ, बियाह शादी तो हाँ, 10 साल हो ही गया, लड़का बच्चा के बारे में कुछ सोचे आओ, यह तो आज इंस्टाग्राम, फेसबुक ही चले। का करी ना होता तो मैं हम का करी? हाँ? तो मैं हम का करी? तू, अरे जा, देवी देवठाने जा, पूजा पाठ करा, मानता माना जाए के यार। हाँ, मेरे बस के ना है अभी सब करे के। ना करबू? ना, ये सब ना। अरे का ये मोबाइलिया चला, इस काम चले? हाँ, चलाओ। अरे डाडा, डाडा, ये तो हम हैं कहाँ रे? इधर सुन। हाँ। चल जाए गाँव, दुर्गा पूजा होत है, मूर्ति बैठाई बाटे, चल के हुआँ नारियल चुनरी चढ़ावा, समझो? हम ना जाबे ना, कहते ना, हम सब ना करब। हाँ? ये सब ना करब। अरे जितना अड़ोसी पड़ोसी तो सब बाझन ठाझन कहत है। कौन है ये गाड़ी कहाँ से? अरे ये दादा, अब फिर ये टाइट एकदम गरम हो जा। इधर सुन। हाँ। ज्यादा गरमाव जिन मूड़ा पर। तो का करी? हाँ। ऐसे तू कहते है? अरे हम ना कहते, पड़ोसी कहा तो रहा ना यार, हमसे तो का करी तो का? हाँ, तो ऐसे नहीं रहे तो बताओ, भोजन करा करा हमका। हाँ? अरे चला, नारियल चुनरी चढ़ावा, मानता माना देवा, दुर्गा पूजा होत बहुत बढ़िया है, फलाने की है। आज रहन चटना लंटुआ बतावत रहन उनने। हाँ, वहाँ नहीं दूध मिले तो वहाँ भरे ना, वहाँ नहीं दूध वही पार रहे हैं गाँव में। पढ़ाई लिखाई नहीं, बस यहाँ कत्ती से कत्ती लखारा तरह घूमबे करत हैं। अरे लखारा ना हो, जब ना पढ़त है, सारे अपने भोगही जाए के। हाँ, वहाँ नहीं फुलाए तू आई नहीं, हम जानते हैं। हाँ? हाँ, वहाँ नहीं फुलाए माई है। अरे फुला ना, उन्नो अच्छा काम करत है, उन्ने वीडियो बनावत है का, उन्ने खराब काम करत है का? अरे अच्छा करत है, देखत है लखारा तरह घूमत है ना का। अरे जौने दिन चाहे पैसा आवे लागे, सरकारी नौकरी फेल हो जाए उन्ने के। पता नहीं कब आए, वो सपने देखे हूँ सब। अरे सपना ना, अच्छा काम करत है, सरकारी फेल है उन्ने का, समझू नाही। तो का कर दे बताओ, तू काम का करता है? का कर उन्ने जही अब है रतिया के 7 बजे हम तोरे तोहाऊ चला वो नारियल। ना, हम ना जाबे, हम सब काम ना कर, हम ना जाबे। ना जाबू? पूजा पाठ हमसे ना होए। ना होए? नहीं। तो सीरियल होए बने? हाँ। अरे ये एक से ढंग से तो खाना बना ना पाओ तो रील बनावत हिया है। खाना जानता है ढंग से। ना मैं जानते? हाँ, तो अच्छा खाना भैया बन जा, रोज उनका बनावे के पड़े ना। ढेर काव काव जिन करा, जा, हमका जाए, हम काव काव, हम तो कौआ देखाते करीबा वाला। और का, हम रील छोड़ के आए हैं, उसी तो दिखाते हैं। रील छोड़ के आए। देख दुल्हनिया, समझ तू ठंडे दिमाग सोच, चलबे पूजा पाठ करबे, का पता देवी माई सुन ले, तोर गोद भाई दे लड़का सड़का होई हवाई जाए, तनी हमारो नाती पोता हो जाए, खिलाउबे ओन्ने सारन के। नहीं, हम सुबह न जब संझा के लग जाए हो सके। संझा चलबे? हाँ, संझा। पक्का ना? हाँ, संझा। अरे खा जब ताजी सोच, ना मारब लाठी करिया टेढ़ हो जा तोहार। देखब के मारत। अरे अब धमकी देब हमका रे के। तो हमका का कहता है? अरे कहा त एक खा चलू बढ़िया से, हाँ। हाँ, जा, संझा जाबे। चलबे ना? हाँ, जा। हाँ, चले तैयार बढ़िया से कबोटिन, देवी माँ खुश हो जाए, का पता हो, लड़का उड़का हो जाए, हाँ। हाँ, जा ठीक, हम जाते अपन रील बनावे। रील बनावे जाती है? और का? अरे जा, जा रीले बनाऊ, जिंदगी भर यही रहा सा होता। अरे डाडा, डाडा। ए भैया, अइसने पतोह केहू के ना रहाय भाई। ई तो हमार जिंदगी नाश करे बा। चली ना हमहू मुँह आए। अरे डाडा, डाडा।